पहले। ये नहीं, घर में कितने लोग हैं, मुझे ये सब जानना है। मतलब जे मर जाऊ के? अभी बाद में बात करते हैं ना। क्या करते दादाजी आप? ये क्या कर रहे हैं कब से? तू जवन करत रहू है। होवा बात हूँ मोबाइल होवा। ये कौन सा बदतमीज है दादाजी? पिछले गांव में गए रहे, वहाँ इतना दलिद्दर रहेन कि इतना हमें परेशान करेन है कि हमें वहाँ से आवे के पड़ा है। काहे ना परेशान करिहैं हमें, इतना भगवान जो हमें सुंदर बनाए हैं। कैसे कैसे जनगणना पूरा करे हैं, हमार जियरे जानत बाटे। उ गांव में गए रहे, इतना लुक्खा आदमी रहेन, लड़कन रहेन, "मैडम जी, तहार नंबरवा कितना? मैडम जी, तू कितनी अच्छी लागत हौ।" चलते ही दूसरे गांव में देखब, वहाँ भगवान करे अच्छा आदमी लड़का मिले, जौने अच्छा से बोले। चलते ही देखब, एक गांव में केहू दिखाता ही ना बाटे। हउवे दादा देखात हन, चलते ही पूछब। जना ई गांव में कोनो लड़किया ना है, बहुत परेशान कई धन होते हैं। भगवान करे कोनो लड़किया ना है। दादा इस चलते ही इनकरा पूछब, पूछब। कुचुर कुचुर आँख करे बार भयल झउआ, कुचुर कुचुर आँख करे बार भयल झउआ, पतोहिया ले अवती तेल गमकउआ, पतोहिया ले अवती तेल गमकउआ। ए ससुर, खैनी खाए के मन करत रहे ससुर, भव नाई बे। सरवा कैसे हमरे समझ में ना आवत। कुल बूढ़े सारे जौन हमरे सथमा सथमा खाएन, उन्ने सारे पतोही से मजा लेत हन। हमरे ससुरी पतोहिए नाई बे, हम कैसे मजा लेई? भगवान बुढ़ौती में हमरो नैया पार लगावा राजू। अरे बुढ़ौतिया में तई हमरो मन शायद करा, जियरा लागत नाय कतौ। हाय हो दादा, ई का हौ, ढोड़ी हौ कि इनार हौ? हमरे राजा, हैं? हाउ कवन लड़की आवत है? ये तो जैसे कौनो अधिकारी अधिकारी देखात का। चली तई देखी त। कवन लड़की हौ, चली देखी त। दादाजी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और बचवा, तुहैं हम पहली बार देखत हई हमरे गाँव में। दादाजी, मैं आपके गांव में आई हूँ जनगणना कराने के लिए। अच्छा, जनगणना, हाउ मनइया जवन गिनत हन, एक, दुई, तीन वाला? हाँ, हाँ। अच्छा, तो ठीक बा, जाए के हमरे गाँव जनगणना करे ला बहुत मनई है, इतना इतना मनई एक एक घरे में बाटे। दादा, आप क्या दिखा सकते हैं, आपके गांव में कितने आदमी हैं, कहाँ घर है? अरे, त जाए के देख तू, ई कचर कचर खड़ी हिंदी रेले हऊ, हमरे उतना नाय समझ में आवत, हमरी के नाय बोला। दादा, चलिए दिखा दीजिए ना। अरे, त जाए के आपन तू ही देखा, हमरे इतना टाइम ना आए बा, हम चली केहू के साथे बेगारी करे। दादा, दादा, आप कितने अच्छे हैं, आप दिखा देंगे। हम अच्छा है? हाँ। लागत लाइन पे आवत का? आय, अच्छा, हम अच्छा लागी था? हाँ दादा, आप तो लवंडे लगते हैं। ओए! हाँ। सच्चा? ओहो, चला तब हम तोहरे साथे चलब। चला तब हम तोहें देखाई कहाँ दादा, कहाँ। पहले किस गांव में चलेंगे? अरे चला हमरे गाँव में चला, हम तोहका बतावत ही ने। चला। आवा साथे साथे। आवा, देखा तई संभार संभार के आऊ, कांटा ओटा न गड़ाई गोड़वा में। दादाजी, आप मुझे कहाँ लेकर जा रहे हैं ये यहाँ? आय? कहाँ लेकर जा रहे हैं? हाँ, पहिला नंबर ये अपने चोंचा से हमें दादा जिन कहा था, हमार नाम सन्यासी है। हमें सन्यासी कह सका तो ठीक है, और दादा दूदी कहबू तो हम छोड़ के चला जा, तू जा अपन उस गणना करा। तो सन्यासी जी, सुनिए तो हमारा बात। का? आप तो एकदम लवंडे लगते हैं। हाय? हाँ। सच्चा? हाँ। अरे, हम लवंडा तो हइये हैं। लेकिन आप झंखड़िया में कहाँ लेकर जा रहे हैं? अरे, तो ही कहीं रास्ता है, समझू? हम सच्चो लवंडा लागी थे। और क्या दादाजी? हाँ। अगर आपकी शादी नहीं होती ना, हाँ। हम आपसे शादी कर लेते। हाँ। आप कितनी अच्छी लगती हैं मुझे। हाँ, भैया, चला, चला, तब तो ले चली आज जंगले में। अभी मनाई सुहाग दिन, काहे से सुहाग रात तो मनाए न पाई। आवा। दादाजी, आप क्या फुसफुसा रहे हैं? कुछ नहीं, कुछ नहीं कहा रही। आवा, आवा, तोहका लिया जल्दी गाँव देखावा है। चला। आवा। आवा मैडम जी, आवा। हे, लेकिन हे मैडम जी। हाँ दादाजी। तैसे ना, हाँ। तू अपन मोबाइल नंबरवा हमें बताई दे तू, तो रतिया उतिया मिस कॉल मार देवा करित कौनो मोबाइल नहीं चलाते हैं। मोबाइल नहीं चला तू? नहीं। होवा बात आओ मोबाइल होवा। ये कौन सा बदतमीज है दादाजी? अरे हम बदतमीजी का करी, मोबाइल देखावत है, और का मोबाइल, हम कह रहे हैं मोबाइल नहीं चलाते हैं ना। हैं? मोबाइल नहीं चलाते हैं। अरे नंबर ना देवा को जीन दे, हमसे झूठ का बोलते हो, मोबाइल ये बावा। कह रहे हैं मोबाइल नहीं लिए हैं ना। आवा। जल्दी करिए, मुझे और भी गांव में जाना है। ससुरी तनिको भगवे ना देत हो। आवा। आप क्या बोल रहे हैं? आवा, कुछ ना कहा तही, बस हवा लिया चला तही। हाँ, चलो। आवा, आवा, आवा। कैसन फोन बजा तो का हो? एक मिनट दादाजी, मेरी मॉम का फोन आ रहा है। मोमबत्ती फोन आवत है? मॉम का, मॉम का, मम्मी का। ओ, तो सीधे बोला ना। एक मिनट। हाय मॉम, कैसे हो आप? मॉम, अभी हम थोड़ी देर में बात करते हैं ना, अभी हमारी एक जगह ड्यूटी लगी है, जनगणना करना है। Bye mom, I love you mom. अभी बाद में बात करते हैं ना। क्या करते दादाजी आप? ये क्या कर रहे हैं कब से? तू जवन करत रहू है, हमहू करत रहे, हम का अपने मॉम से कर रहे थे। अरे तो हमहू तोहरे मॉम से कर रहे थे। हमारी मॉम आपको नहीं जानती है ना, आप कैसे कर रहे हैं? अरे जैसे तोहार मॉम वैसे हमार मॉम। नहीं, आपकी मॉम नहीं है ना ये। हाँ। हाँ। तो इतना टनटनात का है? आप चुप रहिए दादाजी, आप बहुत बोलते हैं। अरे दादा ना, हमें सन्यासी बोला, हमार नाम लबे, हम लवंडा हई। लवंडा है आप? और का? का जाना सु हम? चला, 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 एक से चला, धीरे धीरे चला। अब चला, चला, वही है। आवा मैडम जी, देखाई तो। ई कुल देखा तो जितना मैडम जी ना। दादाजी, आप ये सब क्या मुझे दिखा रहे हैं कब से? अरे, हम ई देखावत है कि ये पहिले जब हम जवान रहे ना, हाँ। हमरे जवन गर्लफ्रेंड रही तोहरी बिना एकदम सुंदर सुंदर, उन्हें ही लिया के आवत रहे, हम रासलीला करत रहे। दादाजी, मुझे ये सब नहीं जानना है। हैं? दादाजी, यहाँ पर कितने लोग हैं, कितने, मतलब, एक घर में कितने लोग हैं, मुझे ये सब जानना है, मुझे लिखना है, मुझे जमा भी करना है। अरे, हमार कहे का मतलब कि पहिले ई कुल न गणना करबू कि हम कितना मनई, कितना लड़किन के लियाई के आवत रहे, हमरे कितनी सखी सहेली रहीन पहिले। ये नहीं, घर में कितने लोग हैं, मुझे ये सब जानना है। मतलब जे मर गया उहू के? नहीं, हैं? उनको छोड़ दीजिए। हैं? हाँ, जो इस टाइम घर में है, कितने लोग एक घर में रहते हैं। तोहरे घरे में कै जने रहत हैं? हमरे घरे में छह जने रहत हैं। के के रहत है? मम्मी, पापा, भैया, बहिनी लोगन। सबकर बियाह होई है? हाँ, सबकर हो गया है। खाली तोही कुंवार रहू? हाँ। एक के बात बोली मैडम जी। हाँ, हाँ, बोलिए। बुरा तो न मनबू? नहीं, नहीं मानेंगे, बताइए आप। हमसे बियाह करबू? आप क्या बोल रहे हैं? आपसे शादी करेंगे बुड्ढे सुड्ढे से? का है? हम बुड्ढा दिखा दिए, अबे तक हमें कहा था 16 साल का लवंडा है हम। हमारा काम करवा दीजिए, आप 16 से 17 साल कराइए, मुझसे नहीं मतलब है ये। अरे, अरे। हमारा काम हो जाए बस। अरे, तो तोहरे पिछवा लगा है, देखा, फ्री में लगा रहा, हमसे बियाह करबू, तब तोहार हम जनगणना करवाइब। हमारे कल तो हमें कहत रहू लवंडा है, हमें का बुड्ढा हो गया। इससे बढ़िया उसी गांव में सब लोग ठीक थे, वहाँ कम से कम लवंडे मुझे छेड़ते थे, आप तो बुड्ढे होकर छेड़ रहे हैं, मुझे अच्छा नहीं लग रहा है। हाँ, तो अपने बेटउआ के भेजी का, तब छेड़े तोहैं। नहीं, मुझे ये गाँव का काम नहीं करना है, हम जा रहे हैं। अरे मैडम जी, सुना, कहाँ जात हो यार? आप जल्दी जल्दी बोलिए, मुझे जाना भी है, हम इस गाँव में काम नहीं कर पाएंगे, अपने सीनियर से कह दे रहे हैं हम। तो जाए के कार्टून हमें का ताव देत हऊ? जा रहे हैं ना, आप बुड्ढे होकर सबको परेशान करते हैं, पता नहीं कैसे आप अपने घर में रहते हैं। ससुर का ई आए हैं हमें सिखावे। का भगवान, कैसो कैसो तू सुनबो करत, निपोर दिया। चला, चला बुढ़ौती जैसे तैसे पार करब। पिछले वाले गांव में गए थे, मुझे वहाँ सब लड़के छेड़ रहे थे। इस गांव में आए, मुझे एक बुड्ढे छेड़ रहे थे कब से। क्या करें, इतनी सुंदर मैं हूँ, लेकिन वो बुढ़वा बहुत रंगबाजी था। सोचे थे बुड्ढा वहाँ पर होगा, अच्छे से मेरा काम हो जाएगा, जनगणना भी हो जाएगा, मुझे डांट नहीं सुनना पड़ेगा। लेकिन बुढ़वा इश्कबाजी निकला। कब से गलत गलत इशारा करा था। लड़के तो छेड़े, कोई बात नहीं है, बुड्ढा भी छेड़ रहा है। चलो, अपने सीनियर से बोल दे रहे हैं, आज के बाद हम आपके काम पर नहीं आएंगे।